ला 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 ला। No, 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 no. लागत बा गौनइया ना सिखउबे का यार। अरे। सरदार, ओम फो, ओम फो, सरदार, ओम फो। ओम फो, ओम फो का होगा सारे? सही सही बताओ। सरदार, रुपवा जिंदी बा भाई। कहाँ जिंदी बा सारे? इतना हुआँ, उतना ऊँचा से गिरी, मर गई रही, कहाँ? अरे, हमरे छुरा भोंक के भाग गए। कहाँ पेल दी? यही। अरे सारे, अगर झूठ बोला तो के चाप दिया, मर मर जाबो। नहीं सरदार, देखे ना सरदार। ओकरे साथे दू ठो लौंडा, एक ठो के भाई बन के आवा बा। अरे, हाँ? आशिक बा उ का है। साले। इनका मजाक सबसे बड़ा आशिक हम हैं सारे, और कौन आशिक हो सकता है बे? चाप दिया, भगिया के मेरे को एक जने के अगर बकचोदी करे हमसे तो। पता नहीं ऊंचे से गिरी, तुरंत चित्त से मर गए। और का कहते जिंदी बा, हैं? सरदार, जिंदी बा भाई, हम देख के अपने आँखी से। कहाँ देखो सारे? कटीली लागत बा। अरे। No, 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 no. खतरनाक। अरे भैया, ए। साले, तो सब नाचत का है बे? खुशी सरदार, खुशी। कौन खुशी? का पहले पकड़ के लाओ, तब हम जश्न मनाएंगे, ओकर आते। तेरे तो सारे सिर्फ देखबो। सूरज कुंड के मेला लागत बा सरदार। हाँ, मेला। सूरज कुंड फिर से मेला लागे, हमें पकड़ता है। चाप दिया बे किया कि नहीं, मूत मूत मरिए सारे। तोरे सब का करे का है बे? साले, सब हमरे साथे चलो मेला मा। पूरा तहस नहस कइ देबे, एक्को दुकान झलुआ चले न देबे। सरदार, अबकी हमहू झलुआ झूलब, अगली साल झूले ना रहना। हमहू बड़का झलुआ झूलबा। सारे तोहका का झलुआ नहीं झूले के बाटे, तोहका का सारे सिर्फ रूपक पकड़े के बाटे। और रुपवा अबकी जाए क नहीं चाही। सारे खवाइत पियाइत पैसा हमार लागत है। हैं? झलुआ झूले के टाइम तो सबका सारे खवाइत पियाइत थी। सरदार। हाँ। झलुआ मी वाला झूला, ई वाला झुलबा सारे चाप दिया, मर जाबो। सिर्फ रूपा को पकड़ना है। सरदार, हाँ। हम ई वाला ई वाला झुलबा तो चापिन दिया भाई, सब जने पकड़े रूपा का। ओकरे बाद मा पूरा झलुआ सब तोरे सबके नाम कइ देबे। तोरे सब उधर झलुआ झुलबो, इधर हम रूपा के साथ जश्न मनाएंगे। हम देखब। अगर कोई इधर नजर लगाई, सब पढ़ाई लिखाई में ध्यान। अरे सरदार, देख रेख मराब ना। हाँ। लेकिन एक बात है, एक ओकर आशिक और एक भाई भाई। अरे तो उनका कहाँ से गोली मारब, कहाँ निकले, गउँवा वाले के ना पता चले, समझो? तोरे सब चौकन्ने होई करे हो, और केहू इधर से उधर बकचोदी करे, चाप दियो, कोनो दिक्कत होए बतायो हमसे। ठीक बा सरदार। ठीक है सरदार। ठीक। इतने आक्रमण कइ दे सूरज कुंड मेला पर, समझो? चलो। चलो सरदार। मेला दिलों का आता है। Oh, no, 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 no. ए, रुको, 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 रुको। कट्टर पकौड़ा सिंह हूँ। कहाँ जा रहे तीन लोग बैठ के? सर, जा रहे हैं गाँव। गुजरे को पकड़ना है? हाँ। तो मैं भी चलूंगा, क्योंकि मैं पकड़ूंगा और मेरा प्रमोशन हो जाएगा। हैं? और क्या? बैठो। और सुनो, ये क्या लिए हो तुम सब लोग? ये साहब कुछ नहीं कर रहा है। अरे दिखाओ हमको, पिलाओ जरा। अरे रहा दो साहब। अरे यार, पिलाओगे ना मुझे? रहा दो साहब, ये अच्छी चीज नहीं। अरे दिखाओ मुझे पहले, क्या है ये? रहा दो साहब। बोतल में ये क्या, दारू लिए हो क्या? रहा दो साहब, बहुत। अरे थोड़ा सा पिलाओ, तब चलेंगे हम गुजरा को पकड़ने। मैं पकड़ लूंगा गुजरा को। गुजरा जानते हैं सर? अरे बहुत बड़ा डाकू है वो। हमें दो, दियो, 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 दियो। दियो, मुझे पिलाओ पहले, मेरा प्रमोशन होगा। चुप हो जा, सातवीं फेल, चुप। समझ रहे हो? साला क्या इसमें मिलाया है? एक नंबर का। साला बाथरूम लग रहा है, इसे कोई मूत दिया इसमें, कटलुस कटलुस लग रहा है ये। नहीं सर। बे साला। नंबर एक का माल है, तगड़ा वाला माल है। तगड़ा नहीं साले, इसमें कोई मूत के रखा है लग रहा है। ये तगड़ा माल है वो। पकड़ो साले इसको। मजा आया। मुझे बैठाओ, मैं चलूंगा। और मैं ये जो मजा है, बैठो, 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 बैठो। पकड़ो इसको। हिंदुस्तान के हर व्यक्ति को चलो, नहीं, देना। गुजरा भाग गई है। बैठो। वाह, क्या सीन है। रूपा, गुजरा के पकड़े के लिए फिर से सूरज कुंड पर मेला लगवावे पड़े। नहीं, मैं एक भाई खो चुकी हूँ और तुमको नहीं खोना चाहती हूँ। अगर तुहें गुजरा से बदला लिए के बा, तो तुहें मेला लगावे के पड़े और गाँव वाले से चलो बातचीत कइके मेला लगा दी। ठीक है, लगा लियो, चलो। ओ भाई पकौड़ा सिंह, मेला कहाँ? यहाँ चाट की दुकान लगेगी, यहाँ झूला लगेगा और यहाँ पे फुल्की लगेगी। अब आप सब बताओ क्या क्या लगेगा? वहाँ हुआँ बड़का झलुआ लागे। कहाँ पे? वहाँ हुआँ। अच्छा, उस मैदान में। हाँ, और जौन ऐसे ऐसे होत है झलुआ। ओ, तवा मॉडल। हाँ, वो वाला हुआँ लागे। अच्छा, और तुम भी बताओ कुछ। हुआँ बाबा की दुकान लागे, हुआँ पान की दुकान लागे, हुआँ ठेका रहे। दारू का ठेका? हाँ, देसी। देसी, जो मैंने आज पिया था ना, वही वाला ना, बहुत सुंदर दारू थी वो, मस्त मजा आ गया मुझे। वहाँ हुआँ ऑर्केस्ट्रा हुई। ओ, नाचने वाली? हाँ। ठीक है, तो मेला की तैयारी करो, ठीक है? अरे, जाबे करी। तभी गुजरा आएगा साला, जैसे आएगा ना उसको मैं ऐसे मारूंगा, अब मेरा प्रमोशन हो जाएगा। सरदार, वह रूपा, उनके आशिक, उनके भाई, एक ठो पुलिसो बाय। तुरंत पकड़ो, तुरंत पकड़ो, बताई। तो आज बच के जानी नहीं चाहिए। तुरंत पकड़ो। दादा, बहुत कटीली लागत है हो। तनी ऊंचा गिरी, कैसे बच गए रही हो? छोड़ैया काटे, छोड़ैया काटे नहीं। हम तुम्हें छोड़बे छोड़ी ना। तनी तगड़ी कौन चीज लगावत हो, वो गोरहर हो गई। फेयर एंड लवली क्रीम लगाई थी। मन कहत बा चापाकल में कूद के अपन जान दे दी। अरे दैया रे दैया, पर एकदम जहर लागत है, जहर, एकदम जहर लागत है। अरे दैया रे दैया। आवा फिर चाट के मर जा। अरे चाट के तो हम मरे के जरूरत नहीं ना, हम तो ऐसे तेरे मोहब्बत में मर गए हैं। गुज्जर! अरे! रहा दो यार, वो हमार सिस्टम। सिस्टम से कुछ ना होता है, हम पकड़ के बात करबो, मारे मुंह तुम्हारे वो छल लगनी। कुत्ता। ये सब सिर्फ सारे हमारा रहता है और रूपा का हमसे केहू अलग नहीं कर सकते, सब हमारा रहता है। यार, का बे? मैं इंस्पेक्टर पकौड़ा सिंह। अरे तू पकौड़ा ना, सारे एकदम कीड़ा मकोड़ा, चाप दिया तुरंत। बे साला, मैं तुझे मार के अपना प्रमोशन लूंगा। चाप दिया, हग मारबो तुरंत प्रमोशन। कोई बात नहीं, मैं हग मारूंगा, लेकिन तुम्हें मारूंगा जरूर। कंपनी दे दे तीन ठो बताई सारे का। अरे दबाई दिया, हग मारबो तुरंत बताई था। हाँ। ठीक है, कोई बात नहीं है गुज्जर। गुज्जर, अब दिया एक थबड़ा गुज्जर। गुज्जर! ए, आज तो मरेगा मेरे हाथ से गुज्जर। तीना चीरा नहीं चाप दे, हग मारबो तू सारे। गुज्जर, तू बहुत बोलत है। ए, ना रख के फांस दे। फर्जी बोलबो, कहीं ना चाप दे, बटुर जाबो। पकौड़ा सिंह का हाथ खुल गया ना। चल खत्म, मारो इनका ससुर का मार। गुज्जर! आपन बंदूक फेंक के हाथ ऊपर कइ लियो। खोपड़ी, उल्टी खोपड़ी। फेंक साले। क्या कह रहा है? सरदार लागत मर गे का? सब मर गे का लागत? सरदार? अबे, सारे भाग रहे, मार डरी है। निकल लो सब रे, चुप कर निकल लो, केहू देखत तो ना है ना? भाग बे, भाग!